ओ प्रधान, नलको वलको अबहीं नाहीं आई हो। अबहीं तक कुछ होता ही ना है यार। अरे भैया, ना सारे माँगे ही हैं, कैसे हाँ यार, गाँव वाले परेशान कर जा रहे हैं, का बतावा जाए? हमसे मुत्तू दादा कहे, कहे नलकवा आई हो, बताए, हम कहे ठीक है यार, बताओ हम। अरे उनका तो कहे तो रहे मिले। अरे हमें फिर मिले रहन ससुरऊ, आज हमार गाड़ी रोक ले रहन, तो जौन है कहा नलको वलको आई बे कि नहीं, हम कहे दादा आई गया तो बताओ। हाँ। कहन ठीक है। प्रधान नमस्ते। अरे पछवाई है, पछवाई है, चढ़ा आवत है। नमस्ते। दूरिये से करा। का भाई? नलको ना आवत था। अबहीं ससुरऊ नलका कहाँ आवता? आई हो तो कहे न होई, तोहका बताए न होई। इनसे कहवाई के भेजे न होई। तब ओतवा ले आवत रहा, तब तो चाहत रहा, नाही तो राय देबे तोहार। ओतवा तो प्रधान नहीं तब ओतवा ले रहा, तब तो लबल लबल दाए तो आवत रहा। ओतवा लील ना है तो जवान तू हमें तिल्हावत हा, प्रधान होई के हमें करता हा। तिल्हाऊ न तकलऊ। तिल्हावत दिन ना हमारा गुस्सा लागत बा। अरे गुस्सा दी, नलकवा आज मिले राजू, काहे हाय हाय। तुम्हार तो मजा लेता है। प्रधान जी खुदे सोचत हन नलका आई है, सबके दे दी भाई, सब है प्रधानो टेंशन बा, तोहन सब ना आई ने। प्रधान टेंशन बा, प्रधान मा मजा लेता है। मजा ना लेता है, मतलब बतावत हन जब आई है नलकवा दे दिया है। तू अब अंदाया आया घर, हम लोग थोड़ा पानी पिला दे। ओतवा ना पानी पी लीजिए, पानी पिला दे। ओतवा ना देबे। ओतवा ना देबे, पिलावत है। प्रधान जी अगर जैसे आए तो तू कह लिए, लग के देख लिए। ठीक और बा। कौन गलती ससुर भाई माफ लइए। ठीक बा, ठीक बा बेटवा, और नला तिल्हावा आए। तो दिन काला पहले। तिल्हाए दिन। ना तू जाना तो देखत हा। पहले बात सुन। जब जात ला कुल तो कराई, तो देखत हा हमेशा तोरे साथे हम रहत रहे। ऐसे दिन काला तू। ओटवा देबे के न्याय। हाँ, ऐसे तिल्हावे तो तुका होते भाई। अरे तिल्हावत ना यहाँ राजू तोका। चला ठीक, ठीक बा, ठीक। चल भाई, जा। देखत रहा कैसे तुतुरात रहन। अरे माँ साइकिलिए पकड़ ले रहन। अच्छा। हाँ। तारे के मारे होता दू अरे तीन हमका लाफा। प्रधान तोरे जाती हाथ ना लगा, मारे वो दिन का हम चला जाए, ओटवा बनवाए ओटवा, ओटवा लेके मारे कुछ कहे ना है। ठीक, अबे ओटियो तो लेके बा। ठीक। अगर वहाँ गरिया दे मार दे तो ओटिये दे ना दे। सही कहा था, सही कहा। के आओ? या देख, ये तो सारे पी लिए बा प्रधान देखा था। उठाओ, उठाओ, सारे को उठाओ। ए भैया, ए। ए भैया, या तो प्रधान इस पी लिए, हम देख होते हैं। का भा? हम हाथ लगाई का? नहीं प्रधान भाई, का भा हो? भैया। खुश रहा, खुश रहा। का भा? वही, कुछ नहीं। अमृतवा ज्यादा ले लिया का? हाँ? अमृतवा ज्यादा ले लिया? भाई, भाई, भाई। तो का काम बा? का कौन समस्या बा? बतावा प्रधान का आगे। हाँ। बैठावा राजू, इनका ठीक का से बा, बैठावा। बतावा कौन समस्या बा? बतावा सही, बतावा सही। बतावा। बतावा सही। बताई? हाँ। वही 2000वा वाली जौन खेतवा छोड़ कर रहा। हाँ। बेच ही दे। हाँ। अब बेच दे, वो हमका फिर देता ही नहीं आईने। अब हम पी ले है, पैसे मांगत का तब दे। प्रधान, दारू पी ले हन, बेच के केहू अपने, केहू जमीन देता, हाँ, हाँ? ससुराऊ नहीं तो जब दारू पी लिया बेच के, तू तो ओका जगह दे आपन। ओका हमका देवावा भैया तू। अरे ऐसे कैसे दूसरे जमीन ऐसे ना गिराई जात है भैया। देखा, देखा। अरे प्रधान जी, होश ही पहले उठ बैठ, उठ बैठ, होश में बैठा पहले। होश में है। पता ना है, प्रधान। हाँ? हाँ। ले जिया राजू का घरे पहुँचो, सवेरे बात हो जा। उनका छोड़े आओ घरे, हम रच का आवत है 2 मिनट में। का छोड़े आवा। बा, बड़ी समस्या का बताई हम। दुनिया के मनई पी पी आवा, इनका हम ले जाए छोड़ी, यहाँ ले जाए। प्रधान इतना देर बैठे रहा, हमार खड़े खड़े जो है, का हो गया का? कैसे करे बस तुझे मार दे का? का बा हो? का हुआ का तुझे कह दे है? अरे राजू, का कह अरे दारू पिए, तुझे इतना दारू पिए, वो साथ हट गया। जमीन बेच के दारू पिए हैं, आज हम प्रधान से रास्ता ले तू भाई क्यों न्याय मांगे यार, तुझे दारू पिया था, राजू, न्याय मांगे। और क्या घरे दारू पिया था है? दारू हुई जमीन बेच के पहले बोला प्रधानवा कहाँ था? प्रधान आइए, बस बताओ ना। प्रधान बॉडी ज्यादा तो प्रधान रोकन चाहिए, दारू पिया फोन कर दे प्रधान के लगे ना। फोन करा। ना कर बताओ, बताओ तो है। दारू पिया यार गए तुझे, बुलाओ प्रधान के। बड़का माने प्रधान आए के। मैं का कोरई उठ रे, उठ। कपार सपार फाड़ दिया, कोनो मतलब निकले उठ सारे। अब हाँ तो इनका कचरा शुरू कर। अब हाँ सारे तू इनका कचरा शुरू कर, अभी तो वही तो। प्रधान बतिया ले। आवा ना, बोलावा जल्दी से। हाँ, आवत ना तो मैं तो बॉडी गार्ड है ना, प्रधान बतावत है। का भाव, काहे चिल्लात है? ई बतावा, तू तो है प्रधान है, तोरे घरे आए न्याय में दारू पिए वो का? दारू पी के बोला दे। देखा, प्रधान है, इज्जत करता है। चिल्ला जी, चिल्ला चिल्ला ना, प्रधान है, इज्जत करता है। ना, तो मैं जानता पूरा। पूरा खनवाए देब घर। चिल्ला जिन, चिल्ला जिन। बताओ तो, प्रधान आ गए, बेचारा अच्छा, आज ये न्याय मांगे टुकड़ा दिन का उठा के लइ जा, का जान कैसे ले। पिए, जे जे पिया ये का पिए पहुंचा, जाऊं, घरे लइ जाए, इनका उठा लिया गया। न्याय मांगे जाए। न्याय यही तू लड़ गया बाबा, ए भैया यार। दूर को रह जाओ, ना दूर ये को रह तो जाओ। लड़ गया बाबा, लिया गया इनका उठा ले जा भाई, जैसे जो पियायो का पहुंचवावा घरे लइ जाए के। जा बा, तू सीधे लड़ गया बाबा। अब हम चलते 100 नंबर डायल करा। जा, जा, जोन करे को कहिए। प्रधान बना के बड़ा बड़वार हो जाए का? उनका नहीं है। का? पिए ना यही। तो अब हम जाते 100 नंबर बोलाई, बताओ तो पिए यार। तुम्हारे छोट भाई दूसरा जौन है दारू पिया है, हाथ गया मिलके। जा जौन करे को कह लिया, उठा के ले गया, ही तुम को लार दे बहे हम। कुछ नहीं लार, 100 नंबर बोला। उठावा, उठावा। अब आया हमारे लिए क्या ही है? चल भाग, भाग, सारे भाग, भाग, मारे नहीं, भाग, सारे भाग। भाग, भाग। प्रधानी का हुआ, 5 साल झंझट हो गया। अच्छे वो टाइट टाइट चली थी, जो ना तो एकदम बेकार हो गया। मार के हम तोड़ दे हो जब हैं। अरे यार, हमार मोछियो खराब कर जा रही। अरे प्रधान, तहार मोछियो इतना बढ़िया भैया, जान लग एकदम जैसे लल्लन टाप लागत का है। बताओ, ये मोछ मारे में एकदम। आयो रे माँ। अब सारे इनका सारे बताई थे। अब हम प्रधानी ने कब भाई? अरे चुप रहा प्रधान, प्रधानी में बहुत फायदा बेका जान ले। फायदा बा? भाई बहुत सही कहता है। एक तो पैसा बचाना ना यार, तो बोलता। सुना, केहू नलका उलका कॉलोनी उलोनी छोड़ी दे, जौन आवे कुल दबाई धई ले। बस ऐसे कही जाए, जब आए, जब मिले, जब आए, तब मिले, ऐसे दबाई बैंकिए भरिन गया। हाँ, और क्या? चला, ठीक बात है। केहू बताए दिन आई है बा। ठीक बात जितना जने आवे, सब नहीं आए, कभी ना आई आई। ठीक बा। 5 साल मजा करो, ओकरे बाद के राजा के आवा तक एक ठे मुर्गा और आओ, संभाला। जय राम। जय राम, अरे, जय दुर्गेश राम। जय रमी करा, मैं इसकरा कार नेटवर्क चढ़ा जाता है। हाँ, वार ये बात करा। ये है, प्रधान। अरे पहलवान है ना, और के चिन्हत नाई है? हाँ। चिन्हत नाई है? हमारा 1 मिनट में चीन्ह जाए बाबा। अबे दू जने आए जन पहचान दे है आपन। कितना पगार दे? अरे 10,000 महीने दे ही था और का। 10,000 देता, हमार कॉलोनिया लगता ही नहीं है। कॉलोनिया पास होए, घबरा अरे का है इतना? घबरावट जिन करा। हमार कॉलोनिया चाही। कॉलोनिया चाही। सलोनिया कहा था, कॉलोनिया होता सलोनिया। नहीं, हमार सलोनिया चाही। सलोनिया ना हो तो कॉलोनी हो। सलोनी, सलोनी का रटे या, कॉलोनी कही गया था। अच्छा, जान तो ना है। हाँ, कॉलोनी का। कॉलोनी, कॉलोनिया हमार कब देबा? आ गया, दे दे भाई। वोट ले पहुँच जात है राजू, कॉलोनी एक रहता था ही। अरे तो राजू अपने घरे से खेत बेच के देंगे, गेहूं बेच के देंगे। प्रधान बना। अरे प्रधानवा बना है, जब आए सरकार में दे तबे तो करिए कोनो काम। सरकार ना देत बा। सरकार अबे ना आई दिया। काहे ना आई? अरे ला, आई हो तो मिलत ना। वोट ले भी दे पहुँच जात अरे बा। वोटिया दे या कोनो फ्री ना दे, ओकर लाभव ले बा। 1500 दे रहा पहले। ले, केथक दे? केथक 1500 दे? पहले गांजा दिखा दे मारी। अल्ला, गांजा पी है। ये का देना? अरे राजू, यहाँ ले चले ना। प्रधान सुरती खाए पैसे जान तो ओकर प्रधान बनावा जा, ले, प्रधान सुरती खाए पैसे जान तो ओकर कहाँ से गांजा पिए के दे? जब पैसवा आई गया तो हम बढ़िया खर्चा होए। पैसवा धरे हैं प्रधान, बॉडीगार्ड के 10,000 दे सकते अरे हैं। बॉडीगार्ड देता है, हमार पैसा हमें सरकार देत बे, ना देता है। सरकार ना रखा। ले, ना रखा तो बात सही है। हाँ। लेकिन वो हमारे ये चालू कराए, वो पैसा हमारा आवत है। नहीं तो पहले। अरे बहुत पढ़े लिखे बा, तब 10,000 पकड़िए देता ही। सरकार देता ही वो। तब 10,000 पगार देता ही, इसे ना देता ही है। काम का बात करा, काम। कम से कम 1500 दे। बात करा भाई, प्रधान जही अंत ही खत्म। कॉलोनी हमार मिले कि ना, ये का बताओ? कॉलोनिया जब आए तब मिले। अब वोट ना देता। ला, ये सब धमकी दे दिया। वोट ना दे। हमार मन कहा प्रधानिये छोड़ दे। प्रधानिये छोड़ दे तब ठीक बा। चाहे तब। चाहे तो कुछ खर्चा बर्चा करबा कि नहीं? खर्चा बर्चा राजू, अब थैली खाली बे। तो कब मिले? का बताई अब कब मिले? अब बहुत जरूरी रहा, पैसा वैसा रहा ना यार प्रधान। अगले तारीख के 32, अगले महीने 32 तारीख का 32 तारीख का आया, सवेरे ना आया, नहा धोए के आया। अगले महीने 32 तारीख, हाँ, 32। हाँ, 32 तारीख का आया। अरे, 30 बाद, 31 लाख, ओकर बाद 32 लाख गया था। पहले 30, फिर 31, फिर 32। अच्छा, अच्छा। हाँ। समझता है ना? कौने महीने में भाई? आज दिसंबर में। दिसंबर में जौन आए, वो दिसंबर में लागे। अच्छा, अच्छा। हाँ, वो दिसंबर में आया, जा। दिसंबर 32 को ना, वही में आ जाए। चली? जा, जा, पक्का प्रधान। दे दिए बा ना? हाँ, पक्का, चला, पक्का। ठीक है। चला जी। आशीर्वाद। चला, भले बताई दिया, 32 महीने, जब 32 महीने आए, तब ससुरो आएंगे वो। 32 महीना अउबे नहीं करे। अउबे नहीं करे, तो अइहे का हो? अइहे ससुरो मार खाई मार गई। हाँ। अब जैसी बताइए भैया, 32 महीने में कहे रहन दे, 32 तारीख के, वो पागल समझे। पागल समझे इनका। चला, चला, वो चली।